और इधर हमारे वीडियो शूट भा है आज तरबूज वाला। अब एकर टाइटल अबे क्लियर ना है ना, वैसे जहाँ तक रहे वह रहे तरबूज व्यापारी। और टाइटल में नीचे अब का रहे, ई ना पता है, अब ओकर सोचा जाए। पकड़ा। और ये वीडियो भैया कल आप सबका सुबह लगभग 8, 8:30 के आसपास मिले। और इधर वीडियो शूट होत रहन है और सारे लोग या बाटन इधर। वाह, सब खाए में जुटा है खिरबिन जी। भैया, आप सब फटाफट जुड़ें और कमेंट करें, आप सब कहाँ से यहाँ और कैसे यहाँ। गर्मी उर्मी पड़त है आप सब किहाँ कि नाय पड़त है? अभी तक एक कमेंट नहीं आया है। नेटे हमका लागत वीक चलता है यार, फंस फंस जाता है। भाई, गर्मी ज्यादा, सब सोवत है। अरे यार, सोवत ना, यहाँ आई के कमेंट यार, तू बता, बता। हेलो भाई संतोष। तू कहे जाग गए ना। भैया, सोवत रहा का यार? बहुत लेट कमेंट करया। मोहम्मद जीशान, संदीप कुमार, सत्यम के ब्लॉग। हेलो भाई। भैया, वाह खड़ा हाँ सत्यम के ब्लॉग। ए, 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 वाह बाटेन। तो भैया, वीडियो शूट होत रहन है तरबूज वाला। अरे। सचिन मिश्रा, बढ़िया भैया। अरे यार, कमेंटो बहुत तेज आवत है, पढ़ ही नहीं पावत, रोके के पड़े यार। अरे, अरे भाई तो। या इनका देखा, या, या। खिरबिन जी खात यहाँ। खात यहाँ, लेकिन लिपस्टिक इधर देखा। भैया, वीडियो शूट होत रहन है हमारे से के। खिरबिन जी और लिपस्टिक कलर एक के बाद हुई ना। ओम नमः शिवाय। सोनू कुमार, अमित यादव, सचिन मिश्रा, बहुत अच्छा लगता है भाई वीडियो। धन्यवाद भैया। जहांगीर खान, सऊदी अरब, सत्यम के ब्लॉग। सत्यम के ब्लॉग कहत ना भैया, हमरे बड़कऊ को दिखावा, आवा उनके सत्यम के बड़कऊ को दिखा देते ही। ए, सत्यम के बड़कऊ, ए, ए, आवा हटे ने, सत्यम के बड़कऊ। अरे यार, हम शर्मात का बा, या बाट सत्यम के बड़कऊ है। भैया, आप सबके जान लिया, बहुत बहुत धन्यवाद। हमरे लाइव में जुड़ा हाँ आप सब, 144 लोग जुड़ चुका हाँ। इधर पूरा सेटअप लगा रहन है, इधर दुकान लगी रही है, सब भर लीन गया है, वीडियो शूट हो चुका है। ई वीडियो आप सबका कल सुबह 8, 8:30 के बीच में मिले। आप सब देखिए और कमेंट करिए कि वीडियो कैसे रहन, बढ़िया है कि का है। भैया, अगर वीडियो अच्छा रहा है, सब केहू शेयर कर दइए और एक प्यारा सा कमेंट कर दइए। अनिल कुमार सिंह, सोनू कुमार, अंश ब्लॉग, सचिन यूपी 36, सोनू कुमार, बढ़िया है भैया। धीरज पाल, अंश ब्लॉग, सूरज सिंह, गुड आफ्टरनून भाई। मनीष मिश्रा, दिनेश चौधरी, जहांगीर खान, धन्यवाद भैया, धन्यवाद। संजय कुमार भैया, आप सबके स्वागत है हमरे लाइव में, जान ल्या। सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल के लाइव में। या भाई खिरबिन जी मूड़े फोड़ दे बाटी और पूरा यार रसई रस निकरत है मूड़े पे हमरे, जौन की प्रीति फोड़े बाटी। और आप सबका फुल वीडियो कल मिले सुबह 8 बजे सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। सतीश कुमार, सूरज भाई, धन्यवाद भैया। विजय, दिनेश चौधरी, रंजीत यादव। तो भैया, आप सब यहाँ गर्मी उर्मी पड़तिया भाई? इधर तो बहुत पड़तिया है। अगर आप सब कहूँ शहर से होइए तो जरूर बताइए कि गर्मी हुआँ पड़तिया है कि ना पड़तिया है। तो वीडियो शूट होत रहन है तरबूज व्यापारी, और आप सबका ई वीडियो कल सुबह मिले देखे का सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर, कल सुबह 8, 8:30 के आसपास। रोहित कुमार, सतीश कुमार, सूरज भाई, एक बार आप मऊआइमा आ जाए प्लीज। भैया, अभी गा तो रहे यार मऊआइमा यार। रंजीत, स्वीटी सुल्तानपुरिया ब्लॉग, स्वाति, धन्यवाद, आप हमरा लाइव में जुड़े हैं, धन्यवाद। जितेश पांडे, अभिषेक गांव वाला। सतीश कुमार, अयोध्या में भाई वीडियो बनाइए। भैया बिल्कुल बने अवधेश कुमार भाई, बस जनते हैं, यहाँ भी गर्मी पड़ती है, बाहर निकले में बहुत समस्या होती है। और यह देखा, यही गर्मी में अपने मूड़े पे हम तरबूज फोड़वा लीन ही, एकदम जैसे गुद खान चपकत है। थोड़ थाड़ करिया रहबई भाई, वही में और होई गया ही। जितेश पांडे, रंजीत पांडे, हर्षित सिंह, मनीष मिश्रा, बहुत अच्छा भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद भैया। हमार वीडियो शूट होत रहने तरबूज व्यापारी, आप सबका ई कल सुबह देखे के मिले 8, 8:30 के बीच सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। अगर भैया थोड़ा वीडियो जल्दी एडिट होई जाए तो आप सब 7:30 बजे मिल सकत है देखे के, नहीं तो 8 बजे तो मिलबई करे। जितेश पांडे, रोहित कुमार, अनूप कुमार, रुस्तम यादव, मनीष कुमार तिवारी, धन्यवाद भैया। आप सब हमरे लाइव में जुड़ा हैं, हमका बहुत अच्छा लागत है आप सबसे बात कई के भैया। और आप सबका कौने टॉपिक पे वीडियो चाहिए, अगर आप सबका पता हो तो आप सब बताए सकत हैं। आप सबके मांग जरूर पूरा करब हम भैया। बाकी तो जौन हमरे समझ में आवता है बनौते ही। या इधर खड़ी यहाँ प्रीति, इनही फोड़े हैं हमरे मूड़े पे खरबूज, तरबूज। तो सीन में रहता फोड़े हैं, ऐसे ना फोड़े हैं। बेरोजगारी पर बनाइए। धन्यवाद भैया दिनेश चौधरी, बनावा जाए जरूर। रोहित कुमार, शैलेंद्र पांडे। तो भैया आप सबका एक बार फिर से बताई दी, हमार वीडियो शूट होत रहन तरबूज व्यापारी, जौन की आप सबका कल सुबह मिले देखे के अनुपम व्लॉग कॉमेडी भाई। आप सबका कल सुबह 8, 8:30 के बीच में मिले देखे क्या, तो आप सब देखिहैं। अगर वीडियो अच्छा रहा तो वीडियो का शेयर करिहैं और एक प्यारा सा कमेंट कइ दइहैं। और वीडियो तो जनते हैं भैया, गर्मी बहुत पड़ती है, बिना जानता है, इधर उधर ना बनाए मिलता है, इसे छाता ओता लगाए भाग काम करा जाता है। तो रुस्तम यादव, धन्यवाद भैया। सतीश कुमार, सूरज भाई, हमारी पूरी फैमिली आप सभी का वीडियो देखती है। धन्यवाद भैया, धन्यवाद। तो भैया एक बार फिर से आप सबका बताई दी कि वीडियो हमार शूट होत रहन तरबूज व्यापारी, जौन कि आप सबका कल सुबह 8, 8:30 के बीच में मिले देखे क्या। तो भैया वीडियो और चलते ही आगे शूट करे यार, हम कहे थोड़ा लाइव जाए के आप सबका दिखाई दी और बताई दी। आप सब देखे ना भूलें कि हमार वीडियो सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर सुबेरे, कल सुबेरे 8, 8:30 के आसपास वीडियो आप सबके मिले। बहुत बढ़िया वीडियो है, जौन कि हमरे मूड़े पे तरबूजो फोड़ा गया है, आप सब देखत होइहैं यार। तो भैया वीडियो लाइव का हम एंड करे चाहत ही, एबरे कि अबे आगे सीन काटे के है, उधर सब वह चला गा, हाँ, बगिया में बैठा है, इधर पपीता लेके चला आवत ना दाबे। हाँ, एका लेते हैं घरे। भैया लाइव के एंड करे चलते ही, जौन कुछ गलती भय आप सब क्षमा करिहैं और वीडियो जरूर देखिए कल सुबह 8:30 बजे, 8 बजे के आसपास में अंश व्लॉग। धन्यवाद भैया, लाइव का एंड करे चलते भैया। अब मिलब अगले लाइव में, तब तक के लिए बाय बाय है भैया।